का महाराज, का करत है? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ राजू, दिन भर पूजा पाठ में लपटियान है। हाँ महाराज। दिन भर पूजे पाठ में लपटियान है, देखा। अरे भैया, आज महाशिवरात्रि है, भगवान भोलेनाथ के साल भर एक दिन है। हाँ। आज न पूजा पाठ कइ जाए, कब कइ जाए भाई? आज के सुख शांति, घरे में समृद्धि आए। अरे तो सबेरवो देखा मार किहे रहा, इहू बेला लपटियान है, खजूर फजूर लिया है, करते कुरते दुइ पैसा मिलत। का भोले बाबा जौन बा, तुम्हें लिया के रुपया देइहैं, जौन बा, खाई देइहैं। देखा भैया, कुल ठीक है, आपन आपन श्रद्धा होत है। बाकी हम तो यह कहब कि भगवान के जौन है, भगवान ही कुल ही है भाई, उनके पूजन जौन है, सब कुछ होत है, पैसा ही कुल हर चीज ना। वहाँ क्या आवत था घूम के? आज महाशिवरात्रि है, ना पूजा, ना ध्यान, ना कुछ, ना कुछ, खाली घूमत हैं। अरे यही रहे, हम कहाँ आवत है, जौन बा, जात है, फिर हम ना आउब। जा, मत आया, अब जा, अपन लेके झोरा बस। जा, अब हम जात है, तू चार दिन बहरे रहा। चलो। यार, बड़ा अरे, किचकिच बा। दुबे महाराज, कहाँ हो? कैसन भागा, कैसन? अरे यार, रोज महाराज के किचकिच किचकिच होता, हम जाते ही भाई, खत्म। अरे, तू टेंशन जिन लावा, हम भाभी के समझाई थे, कतौ ना जाए के बात है, पूजा पाठ के दिन है। हे भाभी, देखा, हम इनका समझाई देता ही, आज के बाद से कतौ जाइए और पूजा पाठ कायदे से करिए, भगवान में श्रद्धा विश्वास रखिए, ठीक है? हाँ। लेकिन हाँ यार, एक चीज बा, पूजा पाठ करे में बात शक्ति भगवान के जौन बा। आज हम पूजा पाठ ना किए जाने, हाँ। यही सबरे घरे कल्ला मचावा जाने बा। देखा, ई नाते कहत रहे महाराज कि भैया, पूजा पाठ भगवान के कुल पैसा राजू सब दिन कमाई जाए, लेकिन अपने परिवार में सब पूजा पाठ करा, कायदे से अपने परिवार में मिलजुल के रहा। तब भैया, दुहाई भगवान की, सबसे हाथ जोड़ के। अरे, एकदम खूब समझाई देते भाभी, अब जाए, अब ना झगड़ा करिए, अब कायदे से रहिए, पूजा पाठ करिए। तो भैया, जितना जने हैं, सबसे हाथ जोड़ के आज महाशिवरात्रि का आप सबके बहुत बहुत बधाई। हमरे पूजा पाठ करब जरूरी रहत है भैया, जरूरी रहत भैया, सब कुछ पैसा ना हो भैया। ताकि घरे में कल्लह ना होई। कल्लह ना हो भैया। हर हर महादेव। हर हर महादेव।